अरे भौजी, कहो हाल चाल, कहाँ तू गोबरे में हरदम बाझी रहत हू? हाय रे मोरी मैया, मने हम तुहें भौजी देखाए परी थन? बुढ़ऊ, मूड़े में बार नाई, पेटे में आँत नाई और मुँह में दाँत नाई, करनिया तोहार हम बनाए देब दहिजरे पुतऊ, एका एक बात तू जान लो। अरे भौजी, अइसन कौनो बात नाई है। पेटे में आँत भी है, मुँह में दाँत भी है, मूड़े में थोड़े सा बार भी है। और जैसे बात रहि गा कि दिमाग तई ढेर लगा है, यही नाते मूड़े के बार थोड़े झरि गा है। यमहा कौनो कसर नाई है भौजी। देखो बुढ़ऊ, जौन तुहें बोले के रहा तौन तू बोलो, और खबरदार एक्को लफ्ज अगर बोल दियो तो राखी लगा के तोहार जबान हम खींच लेबे। ऐसा है भाई कि गुस्साओ ना, देखो होली आइ गा है और होली भर बाबो भी जौन है देवर लागत हैं, तो हम कौनो गलत बात नाई कहे हन। अरे बुढ़ऊ, तू सुन लियो, तोहार पकड़ के लुंगिया हम पूरे चौराहा पर घिराए, तू हमें ऐसन वैसन ना जाने रहो, हमार नाम है ललका। अब ऐसन है कि होली में तो सब माफ है, और अबसी आइब तो रंग जरूर लगाइब तोहरे गाले पर, अबीर जरूर लइके आइब। और ऐसन है भैया लोग, तोहरे सब मोबाइलिया महियन टुकुर टुकुर ताकत हो, और केहू आए तो हमें भौजी कह के चला जाए, और तोहरे सब एका छोड़े हो, कमेंटवा में ऐसन ऐसन गारी दियो कि इनका जौन बरवा बचा है, उहो झरी जाए। अभी ऐसन कौनो बात तो होत ना है। अरे मने बुढ़ौन के मन होत है कि होली दीपावली महियन नाय मजा करिहें तो मने कब मजा करिहें? और वैसे तो तुहें पूरा गौंवा भर आए कर लोटाए लोटाए रंग लगावत है। अब काव कही कुलियन ना कहुआओ, हमरोन के मन होत है, कुछ भले बुढ़ाई गए लेकिन हमरोन के मन होत है। और उ पतरका सिबड़हवा, उ आए तुहें रंग लगाए लियत है और तू बड़े आराम से लगवावत ही ओसे रंग। हाँ, तब नाय तुहें तकलीफ होता, हम लगाई देबे तो आज जौन है कट जाई। ऐसन है बुढ़ऊ, बहुत ढेर बोलो ना, नहीं हमसे बुरा केहू होई नहीं। और इतनो हमार खराब दिन नाई आइ गा है कि तोरे जैसन टकला बुड्ढा से हम रंग लगवाई, इतनो हमार खराब दिन नाई आइ गा है। ऐसन है, जौने राही आए हो वही राही चला जाओ, नहीं हमसे बुरा केहू होई नहीं। और हमें पचासों जने मिल जइहैं कंडा मूड़े पर उठवा वाला, बहुत मिल जइहैं। तो जौने राही आए हो वही राही चला जाओ। अब ऐसा है, हम तो जाइत हन, लेकिन कब्बो तुहें आधी रात, पचलहरा, दोपहरा, कब्बो तुहें काम लागी, हम तुहें खत्ती हाजिर हन। चार काम छोड़ के हम तोहरे खत्ती आइ जाबे, तुहें खत्ती हम हाजिर हन। काव कही, नाई कहे के चाही, लेकिन कही के परत है। बताओ भला भाई, आधी रात पचलहरा तू पट्ट से कह दियो, ई बताओ कि रतियम तुहें देखात है, टुए टुए तो तू चलत हो। उहे वाली हाल है, ना मरेव ना मरे के साथ गयो। तमाम आधी बौखा आवत है, लेकिन अब तुहें नाय मरे के लिखा है तो कहाँ से मरबो तू? तुहें जिए के लिखा है तब तू चरचरात हो धई के। अरे अब गुस्साओ ना, तुहें हमार कहे के मतलब ये है कि जैसे कौनो जरूरत पड़ी तो हमें याद कियो, पैसा कौड़ी जरूरत अगर पड़ी तो हमें याद कियो, चाहे जब एनी टाइम याद कियो, हम खड़ा हन तोरे सामने हाजिर रहबे। देखा तो बहिनी लोग, देखा तो ऐसे बुढ़वे हुअत हैं कि जौन बुढ़ौती महियन चरचरान ना तो उनके जवानी फूंकत है, ऐसे हुअत हैं बुढ़वे। वैसे कुछ बुढ़वे आपन घरा नाय बिलवावत हैं, आपन चिजिया कुल समनिया घरा के कुल ढोए ढोए के दूसरे सौतिनिया का दे देत हैं। ऐसे बुढ़वन के आशिकी सूझत है, तब्बे ई कुल घरा बिलात है। ऐसे बुढ़वे हुअत हैं खतरनाक। ऐसे हमरे बुढ़ऊ रहे, कहे के नाय चाही, लेकिन कहे के परत है। एक जने यहाँ बैठत रहे, तनी सा का वही सेवा पानी कइ देत रही, मीठ मीठ बोल देत रही, कुल घरा के बर्तनवा, कंडवा, लकड़िया कुल ढोए ढोए वही यहाँ पहुँचाए दिहिन। और बुढ़ऊ जब मरे लागे तो उन्हें केउ पूछिस नाई। और सही बात तो ई है कि ये आए हमें पैसा दिए, अब्बे इनके घरा केउ 10 रुपया मांग लिए इनसे तो कहिहैं पैसा नाई है। और ये आए हमें पैसा कहत हैं कि ले लियो, ये हमें पैसा गर्मी दिखावत हैं बुढ़ऊ, बताओ। काव कही, मना तो हमार इहे कहत है कि ये बुढ़ऊ के पकड़ के पहट दी, बस इनके कुल अकिलिया जाए ठंडाए। अरे अच्छा जाइत है भौजी, तू रिसियाए गयू, जाइत हन, नाई कुछ कहबे, जाइत हन। तू निकल लियो, निकल लियो यहाँ से टकले, तू निकल लियो, नहीं तो अब तोहार करनी देब हम बनाए, और केउ कुछ नहीं कर पाई, निकल लियो तू। काव कही भैया लोग, ई जुग जमाना बहुत खराब है। अब बताओ इन्हें बुढ़ऊ का, केउ इन्हें जौन ऐसे तनी मीठ मीठ बोल के इनके जमीन जायदाद कुल लिखवाए ली, ऐसन आशिकी सूझा इन्हें। यह बुढ़ौती में काव इन्हें चाही? बताओ, दुई रोटी पावे घरे बैठा रहे, इन्हें आशिकी सूझा है। और यही के नाते कहित हन भैया लोग कि बुढ़वन का बुढ़ौती महियन रखावे के परत है लड़िका घतिन, नहीं तो कहूँ ना कहूँ ये कांड कर डरिहैं, इतना खतरनाक होत हैं बुढ़वे। ऐसन ना हो कि केहू का जौन है लिख पढ़ आवे जमीन जायदाद तो जौन है घर के मनई बेकार हो जाए। का भो ललका जीजी, का भो संकटा बाबा से तोहार कौन बात बाझिए रहा? अरे का बताई बहिनी, ई बुढ़वा ऐसन ऐसन बात कहत रहा कि सुन लेतिउ तो दांते तरा अंगुरी दबौतिउ। ई बुढ़वा हैजा कटऊ मने इतना खतरनाक रहा दादा, ई बुढ़वा ऐसन ऐसन बात कहत रहा। मने बताओ, बुढ़वा हमें भौजी कहत रहा। अरे ललका जिज्जी, तू ऐसे हइये हियो कि जौन है बूढ़े से लइके जवान तक तोरे पीछे एकदम परेशान रहत हैं। इतना कातिल लागत है कि वैसे परेशान रहत हैं, बूढ़ो देख के छटपटात रहत हैं। अरे सुन रे भतरा काटी, तै कहाँ जात है? अभी रुक जा तनी, चार खेवा हमारे कंडवा तनी घरा पहुँचवाई देती तब कहूँ जाओ। आय हो ललका जिज्जी, तू पहिले कहबे नहीं किहू, और बड़की जिज्जी हमरे कहिन कि मरचा भराए लियो, तब कैसे ठिकाई, नाहीं ठिकाई, हमें जाए के परी वही मरचवा भरावे। जाई देखी बुकनिया खूने पीसे हुए, तो भरवाए ली, नहीं तो यह कहिहैं कि मरचवा नाय भरवाइन, कहे रही तब्बो नाय भरवाइन। जाओ बहिनी जाओ, हमहू जाइत हन कंडा ठुअवे, और जाइत हन आराम से। बाऊ होली आवे वाला है, चली कुछ व्यवस्था करी होली के, होलियो आई गए है। हमारे दर्शक लोगों को होली की हार्दिक शुभकामनाएं एडवांस में। आप लोग को हम हैप्पी होली पहले से बोल दे रहे हैं।